चहिया पी लिहा जा जीजा, देखा जा कैसन बनाए है। भूखा नाहीं हो, हो? सोचित है 12 बजे तक लाओ रहि जाई। और देख रे बुढ़िया, कहत है 12 बजे तक रहि जाई। 9 दिन का हुआ तो है तो 12 बजे भर रहबो जीजा, से कम 9 दिन तो भूखल रहे के चाही। भूखे भजन न हुए गोपाला, लइ जाओ आपन कंठी माला और चलिके हम्मा करती दुइ ठू रोटी बनाई दियो और सब्जी हम खाई ली और हई केरवा हमार संतिया दइ दियो, हमार साली खाई लियो तू। अब लियावा, बना बना तो तब बना। तो भूखे कौन फायदा, हम तो नाहीं समझ पाइत है, दिन भर मुंह बंद नाहीं रहत, रकम रकम का चीज खाए खाए। अरे असली भूखे का मतलब होत है निराजल रहि के देखाओ 9 दिन, ये कौन भूखा वो दिन भर खाओ। अरे तो अन्ना का त्याग नाहीं करे के परत है, फला फुलवा खाए के रहत है। जीजा यस तो कहूँ नाहीं देखन, कहा था 12 बजे भर रह जाब, ओकरे बाद कहा था चलो हमार रोटी सब्जी बनाई दियो। हम बाऊ नाहीं जब बनावना के पाप करे हैं। ना बनाओ, अपने बनाई लियब हम। आई भूख हमरे नाहीं बर्दाश्त हो, जबरदस्ती हमहू का ना भक्त बनावे कोशिश करो। जो मन चंगा तो कठौती में गंगा, दिल साफ होए चाही, मन साफ होए चाही, भूखा रहे ना कुछ मिल जात है। आओ भला भे केरा लइके आयन कि अब खाई लेबो साथे, और भूखा रहबो तू तो और नरक करे हो, भूखा सूखा नाहीं रहे सीख पावत हो। तो कहित है अपने साथे हमहू भक्त बनावे कोशिश ना करो, भर पेट भोजन खाई ली तो हमार आराम रहत है। और ई कौन चीज हो कि करेजा जारो है, जो नाहीं बनैबू तो बनाई लेब ना, तुहे कौन टेंशन है? ये अपने बहिन से कहि दो पुहिटा से रोटी सब्जी बनाई दे, हमार संती केरवा खाई लें। हमार संती केरवा खाई लो ना पुहिटा, और हमार करती चलो रोटी सब्जी बनाई दो, पराठा बनाई देबू तो और गठी जाई। बाऊ हम तो किनारे नाहीं लागब, जाए पुहिटा बनावे पाप कराए। कह दिया जा जीजा, अब हम बनाई देबा, पराठे बनाई देबा आप करती। लाओ चहिया अलबत्ता पी ली। और देखो चहियो पिया खाना खइहैं, एक धार में बहाओ तनी, यहू अर खा, वहू अर खा, दोनों ओर, तब तो तू मोटगद्दर होइ गयो, तहार मौज है, बड़ा होशियार हो। सही कहियो यार, सही पकड़ियो। जानत हियो, जब हमरे लोग छोट छोट रहे नी, तब अम्मा जब भूखी रहे, तब रकम रकम का फरहार फलाहार कुल मेर तैयार करे। बस हमरे सब का करी, हमरे लोग कहि दी हमहू अपन नवसिया कि हमरो लोग भूखा रहब, हमरो लोग भूखा रहब, बस जिद्दियाई का भूखा रहि जाई और जौन जौन अम्मा बनावे कुल चीज रकम रकम का खाई। और जब पप्पा कत्ती पराठा सब्जी चाहे रोटी सब्जी कुछ पूड़ी उड़ी छाने ना, बस खनो खाए बैठ जावा जात रहा। तब अम्मा चिल्ला के अचकचाए हमरे लोग के ऊपर, कहे कि यार फलोहार खाइन और हर गए खनो खाइन। हाँ जीजा, सही, हमरो लोग ऐसा करत रहन। ये तो बचपन यस फिर लौट के आई, बचपन यस कौनो चीज में नीक होत है। ये बहिनी के पापा जानत हो, अरे बिहान जाए का हमरे लोग का, तो पुहिटी करती एक सेट कपड़वे आन दियो, भला भाई मने बेइज्जती होई कि नाहीं, अम्मा का कही कि एक सेट कपड़ा नाहीं दिहिन। रहे दिया जा दीदी, कपड़ा उपड़ा ना मंगाओ, रहे दो जीजा, कपड़ा उपड़ा ना मंगाओ। नाही कपड़ा लइ आइत है, कपड़ा काहे ना देबो? ये लेकिन तो मम्मी जानी जइहैं, भला भाई। अरे तो अब अम्मा से चोरी थोरो ना कपड़ा दियब, लइका आए तो देखिहैं नाही। भला भाई अगर महंग कपड़ा एका करती लइके अइबो, तो जुरते पूछ लिहैं कितने को, लब से जो तो बताई देबो, तो बाद में ये कहिहैं, ये मोरी मैया इनके बहिन का इतना महंग कपड़ा दई गए। ना सोचो हम तोहरे महतारी के बुराई करी, थोन का दतिया ऐसा है। देखो एक दाईं जब हम करती लइके आ रहे हो ब्लाउजिया के पिसिया, तो 900 के ला रहे हो, और अम्मा पूछी कितने के ला हो, कितने के ला हो, बस लब से कहि दिहो कि 900। 300 200 नाहीं बता पावत रहे हो। बाद में कही कि 900 का ब्लाउज पहिनी है, कौन नौकरी चाकरी करत ही, इतना शान है। हे भला भाई, तोहरे मोबाइलिया में मैसेज आवत हो, टुटुआन है। कब टुटुआन? हम तो नाहीं सुनेन। अरे जब दीदी बोलत रही ना जीजा, तो टुटु टुटु ऐसे भा दुइ दाईं। दोनों जनी एक्के में रही, टुटु टुटु। ये बहिनी के पापा, अरे मान जा बतिया, भला भाई अगर कपड़ा वपड़ा लइके आयो एकर, तो जो पूछिहैं ई, तो प्लीज कहि दिहो ई। प्लीज कहि दिया भाई? के का प्लीज कहि दिया भाई? तोरे के तू तो और हम बिचवा में इंग्लिश लगा बोली ला जानत हो। प्लीज का मतलब कि हम तुहसे कही था भला भाई कि प्लीज कहि दिहो। ऊ कुल दूसर मेर प्लीज कोनो और नाहीं बोली थे जौन मेर कोनो बोल जात हो। ई कही थे कि प्लीज कहि दिहो, अपने तरफ से प्लीज कही थे, सब बोला ला तो प्लीज कहत नाहीं। अच्छा, अब समझ में आए, तू हमसे रिक्वेस्ट करत रही कि प्लीज अम्मा से कहि दिहो, हाँ? हाँ, तो है। ए, एक बात हम नोटिस करी था कि तब से तहार बूढ़ा एको दाईं पड़ताल में नाहीं आई, नाहीं तो आवा करत ही देखे कि पतोहिया काव करत ही, काव नाहीं। देखा तो भला भाई, एकदम पोइटियो जान गई। सही कहत बा, हम नाहीं समझ पाई थी भला भाई कि ऐसा खाली जो झूठो खड़ी रहबी तो आई के कहिहैं का हो। तो कहूँ यह कमरा से वह कमरा कहूँ रहब तो 10 चक्कर दौड़ के यहाँ देखिहैं का करत ही, काव नाहीं, जान पड़ता कि लूटे लई जाब कुछ। नाहीं जाने, हम कहेन ये मम्मी 9 दिन नवरातन रहे खाए, और ऐसन कुछ करी कि लावा तरुआ भुजा कुछ अच्छा चीज बनाई ली और खाई लिया जा सब है, काहे से 9 दिन मिली नाहीं। अरे दादा, गई तेलवा ओलवा बकसवा में चोरवाई दी, हतने का तेल दीही और कहती यहीं बनाए पाओ तो बनाओ, तेल वेल नाहीं है। अरे सही बात तो सही है जीजा। अरे तेलवा और हई मसलवा वसलवा कुल चीजिया अम्मा आपका चोरवाए रहत ही। जो चाही मा चीनी डारा तो खड़ी होई के देखी, हाँ। ए बाऊ, तोहरे लोग तो मूड़ पिरवाई दिहू, इतना बुराई करत हो हमरे अम्मा क। देख, देखे पुहिटी अपने महतारी बुराई नाहीं सुना चाहता। तो जानी था अम्मा खाल कि नाहीं सुधरे वाला है, अब का करबू तब? कोई चाहे जस करे, ओकर कोनो बात नाहीं, खनवा खा तो उहो निहारे ली कि पेट भर खाए ना। तो बाऊ एक दाईं आए गए, अब कब्बो ना आए, कान पकड़ी था। देखे पोइटी कान पकड़े ओकरे लागे, कहूँ ऐसा सास योग मिल गई तब मजा आई। चित ऐसने जगह कहूँ बियाह होइ जा जहाँ सासु मरि गए रहें, जीवे न करें। अरे सासु मिला है, लेकिन ये हमेरा ना मिला कि खाना वाना खाए के मिला है। तो हमहू कहिला कि खनवा दिए पेट भर तब तो पतोहिए दौड़ दौड़ करिहैं, अगर हमार पेटवा भरा रहे ना ठीक से तो अब देखो कितना काम उड़ियल डारी तनिक घरी में। ई काव यार, काव कहत हो सही, एकदम खनवे नाई मिलत तोहरे लोग कहाँ? अब हम तो नाई, अब काव बताई, हम तो कुछ समझी नाई पाई था। तो यह जानी था कि खाई लू। आगी भौर खाई ला, खड़ी होई जाली जब परची था। अरे डर के तनी भर परची ला जरा सा। वही, इतना चिंता नाई कर, बिहान जाई ही अपने घरे। आज तकुल जब से डोला पर से उतरेन, कब्बो ई बात नाई कही तार महतारी कि जा हो जा, टाइम होइगा, तुहू खाए पी लियो। खाए के तो जबानी पर उनके नउवे नाई आवत कि जाती नाई खा, जाती नाई खा। सबका सास वही पतोहे का कहा करली कि अरे जाओ खाओ वाओ। अब वो तो कब्बो नाई कहती, चाहे खाई चाहे मरी। ए बाऊ, अब तू पुरान बात हंसान ही हो, हमार तो मारी भूख के जान जात है। का करी, याद आए जाला पुरनका बतिया। हे चल रे पुहिटी, चल बनाए दे, अच्छा न करती। कहाँ है वो? अरे दुई का दोनों बहिन हेराए जाए लियो। ले आवत ही। ए दादा, दोनों जनी खाट पर चढ़ी मौज लेत हियो। आव माँ, तहू मौज ले बैठ का, आव। तही बहू मनाई इतना सत्यार जे रही तही तो बैठ के मौज ली। हम कहाँ इतना सत्यार है, घर से बाहर तक कुल देखे के रहत है। ये चली था मम्मी, जौन कहत हो ना, पता नहीं घर में कई लिया बा, बैठ गन 10 मिनट का ला रही है, पुहिटा बना रही चाह की दीदी, जे जा दोनों जने पी लिया और केरा ला रही खाए करती। आपो का संतिया आपके कमरवा में धैया है। तो ले ले बूढ़ा। हम खाए ना, पर हमार संतिया धैया रही हो। कई दर्जन केरवा ला रहे हो? 3 दर्जन ला रहे केरवा पापा, तो जान लो आपके कमरवा में है और किचन में धरा है, इतना लई आई से पुहिटी। तो ठीक है, हम जात हई और झट से उठो और जौन काम करे के कुल कह डारो। बिहान हमरे लोग का जाए ख मम्मी। हाँ, जानी थे जाए ख, तो जाती हूँ नहीं। क्या यक्को टोक नाई कहती कि तोहरे बहिन बिहान जाती तो कपड़ा उपड़ा नाई मंगाए है ये वही। भत्तरे के हम इनके कपड़ा उपड़ा बिना मरी है, हमें नाई चाही। चलो, चलो, उठो फटाक से, ना अब्बा अम्मा बोलिहैं फिर अइहैं एक राउंड। हाँ, बैठा बो, अपार रहा था।